तो दोस्तों, आप सभी का स्वागत है घटिया न्यूज़ चैनल में। हाँ, तो हम पहुँच आए हैं आज पद्दनपुर गांव में और एक लोग का इंटरव्यू लेने, जो अपना खुद और अपने पति को साथ लेकर चांद पर गई थी, अब वापस आई हैं। आज हम लेंगे उनका इंटरव्यू। हाँ तो दोस्तों, उनके पति का तो पता नहीं, लेकिन उनकी मेहरारू घर पर है, तो हम उन्हीं से लेंगे इंटरव्यू। हाँ तो दोस्तों, बने रहिए हमारे घटिया न्यूज़ चैनल पर। इंडिया का सबसे घटिया न्यूज़ चैनल है, इस पर बने रहिए आप सभी, लाइव देखते रहिए। हाँ तो जी, आप अपना नाम बताइए, आपका क्या नाम है? हमार नाम है मोटका, श्रीमती मोटका देवी। हाँ तो मोटका देवी जी, बताइए, आप और आपके हस्बैंड दोनों लोग चांद पर गए थे कि केवल उन्हीं गए हैं? हाँ, हाँ, पहिले तो एकदम अकेले गए रहिन है, लेकिन अब की जौन 20-25 बीघा खेतवा जमीनिया कुल में छेकाए हैं ने, इहे देखावे के मारे हमहू के लियाए गए रहिन हमार हैंड पाइप हम्मे। हम और हमार हैंड पाइप दोनों जनी अब की गए रहे। हाँ तो ये औरत जो आपके बगल में खड़ी है, ये कौन है? आपके बगल की है या आपके गाँव वाँव की है, आपसे मिलने आई हैं? अरे नाही, ना गाँव का हुए, ना बगली हुए, ये जौन है हमार छोट बहिन हुए, इनका नाम है ललका देवी। हाँ, हाँ, कैमरा वाले भैया, हमहू का अपने कैमरवा में फिट कइली है। हाँ तो कैमरामैन भैया, दोनों लोगों को अपने कैमरा में फोकस कर लो। हाँ तो बताइए, आप लोगों को चांद पर क्या क्या मिला है? ज्यादा कुछ तो ना हमें पता है, लेकिन हमरे झिनकू बप्पा ये कहत रहिन कि जौन है, 20 बीघा छेकाए लिए भाई, लेकिन ईंटा ना रहा, पता न केतना छेकाए पाए हैं, केतना ना, इतना हमें ना पता भाई। इहे इतना पता बा, इतना कहत रहिन कि जौन है वहीं 2-3 महला घर बनवाइब, और का कहत हिन वहीं हमरे सबन रहा जाए, हमरे झिनकू बप्पा करिया चाय के दुकान खोलिए, और हम जौन है वहीं चाट समोसा वमोसा बेचबे। अरे वाह मोटका देवी जी वाह, इसका मतलब आप लोग चांद पर रहने का प्लान बना लिए हैं। हाँ तो दोस्तों, देखिए और घटिया न्यूज़ चैनल पर बने रहिए, इंडिया का सबसे घटिया न्यूज़ चैनल। आप सब सुन रहे हैं या देख रहे हैं, दोनों भी कर रहे होंगे, सुन और देख दोनों रहे होंगे। तो सुनिए मोटका देवी जी क्या कह रही हैं। इन लोगों का प्लान है चांद पर रहने का, दुई तल्ला घर बनवा कर उसमें चाट समोसे की दुकान और काली चाय की दुकान करने का फैसला है इन लोगों का प्लान। इतना लंबा प्लान किए हुए हैं। Breaking news, breaking news, breaking news. Paddanpur गांव के रहने वाले एक छोटे से गांव के, वो जाकर चांद पे रहने का प्लान बनाए हुए हैं। हाँ तो मोटका देवी जी, आप और आपके हस्बैंड दोनों पहले आदमी औरत हो कि जो है चांद पर जाके पहुँचे हो, तो आपको कैसा लग रहा है, कैसा महसूस हो रहा है? बढ़िया तो बहुते लागत रहा, मारे खुशी के कुल ज्यादा देख जान ना पाए, लेकिन निक बहुत लागत रहा। अरे, मेरे कहने का मतलब ये नहीं है, ये मतलब है कि आप दोनों दुनिया के पहले इंसान हैं कि जो पहले चांद पर गए हैं, तो आपको कैसा महसूस हो रहा है? अरे, महसूस तो बहुत बढ़िया हुअत भाई। अब हमरे झिनकू बप्पा हमरे ही कारण गइन है, नहीं जाए वाए ना पौतिन। हमही सवेरे जगाए, हम कहे, "चला, चला, जल्दी से चला," तब हमें लियाए के गइन है, नहीं जाए थोड़ा पौतिन, यहीं घरा पसरा रहतिन। अच्छा, अच्छा, तो इसका मतलब है कि इस कामयाबी के पीछे आपका हाथ है। अरे, हाथ है ना, हाथ गोड़ कुल बाय। अच्छा, जो हम सुने थे कि एक कामयाब इंसान के पीछे एक औरत का हाथ होता है, इसका मतलब वो औरत आप ही हैं। अरे न्यूज़ वाले, हमरो फोटो आवत बा कैमरवा में कि ना? हमहू टीवी में देखात है कि ना? अरे बड़ा वाला कैमरा है, जूम किया हुआ है, काहे टेंशन ले रही हो तुम? अरे हमरो कुछ ना मोला लो, जौन दोनों जने गए रही ना, जौन हमरे जीजा गए रही ना, हम उनका सढ़ुआइन हुई। हाँ तो दोस्तों देखिए, जो बनवारी पाड़े गए थे चांद पर, वो जो है उनकी पत्नी और सढ़ुआइन दोनों लोग हैं। ये दोनों कह रही हैं कि उनके कामयाबी के पीछे इन्हीं का हाथ है। अब पता नहीं कहाँ तक सच है, कहाँ तक गलत है। अब का जानी, मेहररुआ डेंजरस लागत बा हम्मे। का कहे का? अरे नहीं नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं। अच्छा ये बताइए, अब और आपका क्या प्लान है? अब अपने हस्बैंड को आप कहाँ कहाँ और भेजेंगी? अब अगला प्लान बा मंगल ग्रह, शुक्र ग्रह, जितना जितना ग्रह बा कुल जगह हम उन्हें भेजब। अरे वाह, ये तो बहुत अच्छी बात है। अच्छा ये बताइए, आपके पतिदेव कब आएंगे, कहाँ हैं? अरे अभी वहाँ गई हैं कुल्लवा करे, का ओका कहा थे, लेटरिनिया। अच्छा, वो हगने गए हैं, टॉयलेट करने। हाँ, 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 साहब। अरे चुलबुला क माई, के सबने घर बहुत भीड़ लागो, मदारी उदारी वाला आए बा का? अरे नाही, नाही, चुलबुला बप्पा, ई मदारी वाले ना हुआ, ये अपने सबन का इंटरव्यू ले आए हैं, जब अपने सबन चाँद पे गए रहे ना, तबे आए हैं इंटरव्यू ले आए। आ तनी मुँह वहाँ सही से बनाए रहा, काहे से अपने सबन का फोटोवा कुल टीविया में जाई। हाँ तो देखा भैया, ये नहीं हुआ हमरे चुलबुला बप्पा, ये नहीं गए रही, नहीं गए रही ना चाँद पे। आइए, आइए बनवारी जी, आपका भी इंटरव्यू ले। हाँ तो हटा, हटा, अब तो सब बहुत दे भैया इंटरव्यू, अब हम दिए भाई, हम आए टीवी में। हाँ तो बनवारी पांडे जी, आपका स्वागत है घटिया न्यूज़ चैनल पर। हैं, घटिया न्यूज़ चैनल? ये कौन चैनल हुए रे? अरे, इंडिया का सबसे नंबर 1 है, नंबर 1 है ये घटिया न्यूज़ चैनल। आपका ये न्यूज़ पूरे इंडिया में फैल जाएगा, पूरे इंडिया में। आपने पूरे इंडिया का नाम रोशन कर दिया चाँद पर जाकर। जब इंडिया क होई तो इंडिया का नाम ना रोशन करब, सारे का तो हम नाम रोशन करब। हाँ, तो आप ये बताइए कि चाँद पर जाकर आपने किस किस चीज़ का खोज किया है? खोज तो हम बहुत चीज का किए है। जानत है, बनवारी पांडे नाम हुए हमार, जहाँ जाई है हम तहलका मचाई दिए थे। जानत है, चाँद पे गए वहूँ 20 बीघा जमीन छेकाई के घेरवाई के पूरा आए है। अब एक महीना बाद अपने मेहरारू के लिया जावे, दुई तल्ला घर बनवाइबे, वहीं रहबे हमरे लोग। नलका वलका, लैट्रिन टॉयलेट के हर चीज के व्यवस्था कइ लिया बे। अब वहीं चाने पे रहा, धरती पे रह रहे कि हमार जीव भी आए के बा, अब वहीं रहे के है, वहीं ना आवे के है। अरे वाह बनवारी जी, आपने तो बड़ा तगड़ा प्लान बना लिया है। अच्छा तो ये बताइए बनवारी पांडे जी, आपको चाँद पर जाने के लिए कितना मेहनत करना पड़ा था? अरे भैया, मेहनत तो बहुत लाग है, जान ला हम अपन घर खेत कुल एक कइ दिहे रहेन है, कुल हमारे एकदम जान ला है कि हम रोड पे आए गए होत, अगर हमार मिशन कंप्लीट न भई होत तो हम रोड पे आए गए होत। देखत है छेदी काका, कुल खर्चा तू किहा मिसाइल बनवावे बनवावे का, बनवरिया सार अपना नमवा कुल लूटत बाय। हाँ, हम सोचे बनवारी अब कौनो और चीज ना रहे के बा, बस अपने देश के नाम रोशन करे के बा, अपन मिशन कंप्लीट करे के बा। हाँ तो बनवारी जी, आपका इंडिया में ही नहीं पूरे दुनिया में नाम रोशन हो गया है आपके घटिया न्यूज़ चैनल के वायरल होने से। हर जगह, पूरे देश में, पूरी दुनिया में आपका नाम रोशन हो रहा है। हाँ, हाँ भैया, पूरे दुनिया के टीवीया पे भेज दिया हमने न्यूज या खबर या सबका दइ दिया, और वही में कहि दिया कि बहुत कंगाली आए के बा, तनी रुपया पैसा भेज दे हैं कुछ, हाँ, सब जनी हमरे लिए। अरे ये न्यूज वाले भैया, ई जौन बनवरे के चक्कर में ना पड़ा, पूरा मिशन हम कंप्लीट किहे है। ई जौन है मिसाइल हम बनवाए रहे, और जौन है नाम इनके रोशन हुअत बाय। चाँद पे तो हम पहिले गए नहीं, तो बनवारी चिरौरी किहिन तो हम इन्हें लियाए के गए, और नाम इनके रोशन हुअत बा, मिशन कंप्लीट हम किहे। हैं, बुढ़ऊ दादा, आप हो? क्या नाम है आपका? हमार नाम हुए छेदी, यही नाते अपने मिसाइलियो के नाम हम छेदीयान रखे है। जाने थे दुनिया में बहुत धोखाधड़ी होत है। बनवरिया सार बहुत झूठा हुए, झूठ बोलत बा, एकरे बात के विश्वास ना करया। हाँ, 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 न्यूज वाले भैया, हम एका एकलौता और पक्का गवाह हई। छेदिया काका प्लान बनाए रहे, बनवारी पता न कहाँ से बीच में आए के जाल पूरा बिछाए लिहिन। रह जा, रह छेदी काका, अब्बे तोहर छेदीयान न पेदीयान बनाए लेबे। इतना हम बढ़िया इंटरव्यू चलत रहा, बीच में कूदे कौन जरूरत रहा तोहरे सबन का? ये देखो सरऊ उल्टा चोर कोतवाल का डांट है। तो देखत है भैया बहिनी लोग, ई चंद्रयान 3 मिशन कंप्लीट होए के खुशी में। हाँ तो भैया बहिनी लोगन, चंद्रयान 3 मिशन कंप्लीट होए के केका केका खुशी बाय, केका केका खुशी बाय कि जौन है अपन हिंदुस्तान सबसे आगे बाय। हाँ भैया बहिनी लोगन, जेका खुशी हुए ते जय हिंद, जय भारत जरूर कमेंट बॉक्स में लिखे।